अरे अम्मा, अपने नईकी पतोहिया के हाथे खाना वाना खाए कि नहीं? अरे बनवाए तो रहे ना, देखो का लइके आवत। पतोहिया रे, अरे लइके आ जौन बनाए हुए। सासू मम्मी, तुम्हारे लिए खीर बनाए सबके लिए। अरे स्वीटी, खीर बनाए, लाओ। हले अम्मा, तुम्हार नईकी पतोहिया खीर बनाइस, खाए तो देखो भला। खाइ लिया सासू अम्मा, जौन है कि आज छोटकी बनाइसी, पहले खीर बनाइसी। पहले तो ई बताओ नानी। कइ रे छोटकौना, अपनी मेहरिया के समझाया नहीं ना, सर पर से हमरे घर मा पल्ला लिए का इहाँ रसम रिवाज है, हैं? ई मूड़ उघारे चली आए रही खीर दिए। अरे स्वीटी, हियाँ रसम है, सर पर से पल्ला लइ लीन करो। अरे तो का भवा यार, देखो जेठ जी भी नहीं है, जौन है कि ससुर जी भी नहीं है, सब खेत में है, तो क्या हुआ सर पर से पल्ला नहीं लिया तो? अरे अम्मा, जब पापा अइहैं और भैया अइहैं तो फिर सर पर से पल्ला लइ लिया है स्वीटी। ई बहुत जौन सीटी स्वीटी करत है ना, तोहिका बहिनी हम लग दिया भाई, अच्छे से बियाह होइगा तो का भवा, हमरे लिए वही लड़का समान है। कहि दिया करो आज के बाद से, जब बड़की पतोह हमरे आगे बिना मूड़ उघारे नहीं निकरत ना, मंझली पतोह निकरत, तो यही के कैसे हिम्मत परि गए? तुरंत ही लग गया पहले पल्ला ले लिए सर पर, कहि दियो। लइ लियो यार स्वीटी, सर पर से पल्ला लइ लियो। लो सासू मम्मी जी, ले लिया सर पर से पल्ला, अब तो ठीक खुश हो? चलो अम्मा, अब तो खीर खाइ लियो। या, थु, थु, थु। अरे का भवा अम्मा? खीर बनाइस नानी, आय? पहिले दिन खीर बनाइ के इतनी बड़ी गलती कर दीस, आय? चीनी के बजाय एमा सब नमक झोंके। का स्वीटी, इतनी बड़ी गलती कैसे कर सकते हो तुम, आय? अरे नहीं यार, हम पूरे होश हवास में खाना बनाए न, नमक कैसे झोंके? तो तुम खाए के देख लियो। हमका लागत कहूँ अस्ता नहीं कि छोटकी जान बूझ के गड़बड़ कर दीस होए सब कुछ। लियो, ये तुम्हारी खातिन खीर लान, खाए के देखो जरा। खीर तो बड़ी टेस्टी बनी। हे अम्मा, खीर तो बहुत बढ़िया। हमका लागत तुम्हार तबीयत तो नहीं खराब है? खीर तो बहुत बढ़िया बनी, एमा तो नमक नहीं चीनी परी है अम्मा, अउ ज्यादा चीनी परी है। का कहत रे बेटवा, हमार तबीयत गड़बड़ है? हमार तबीयत कैसे गड़बड़ होइ सकत? कमला देवी हमार नाव है। अरे अम्मा, तुमका रेस्ट के जरूरत है, कौनो बात नहीं, होइ जात है कबो कबो। अच्छा अम्मा, तुम आराम करो, रेस्ट करो, तुम्हार तबीयत थोड़ा ठीक नहीं ना आज। हमहू चली तो देखे जाए अपन जौना फैक्ट्री में। या जानी बूझ के हमका लागत हमरे खीर में यहाँ नमक झोंके, बाकी हमरे लड़िका के नमक में खीर नहीं, चीनी परी, चीनी। कहे रे छोटकी, कहूँ नमक वमक जान बूझ के तो नहीं झोंक दी है सास के खाना में यहाँ? अरे चुपाए रहा बड़की जेठानी, इनके साथे यही तरह करे लाग का है। हेलो, हाँ नमस्ते मम्मी। नमस्ते बेटा नमस्ते। अउ ससुराल में सब ठीक है? का ठीक है का नहीं ठीक मम्मी, बियाह कर दिया, बियाह के पहिले जाने, बाकी कौन कानून कायदा हियाँ लागू है। हमार तो करम किस्मत खराब होइ गई घर में, ना तो अपने मन का खाई सकित है, ना तो अपने मन का पहिनी ओढ़ी सकित है, हियाँ तक का कि चाह तक का नहीं पी सकित है। अरे कौनो बात नहीं बिटिया, बियाह के बाद थोड़ा बहुत एडजस्टमेंट करे का परत। इतने अच्छे स्कूल में मैं पढ़ी हूँ, कॉलेज गई हूँ, इतनी अंग्रेजी पढ़ी हूँ, हाई फाई स्कूल में पढ़ी लिखी हूँ, और मेरे को गंवारों के घर में ब्याह कर दिया मेरा। अरे मोरी मैया, ई का कहती छोटका? अब तो सास रानी और भड़की जइहैं। देखो, देखो नानी, कहीं भी तो बुराई कर रही है अपने नैहरिया में है, जैसे अभी खवाई जइहैं नैहरिया वाले। अरे मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सासू कहे बहू बर्तन मांजू, मैं बर्तन मांजू मम्मी जी, मैं बर्तन मांजू मम्मी जी। अच्छा बिटिया। हाँ मम्मी, अउ सुनो। अरे सास कहे बहू बर्तन मांजो, मैं बर्तन मांजू मम्मी जी। 500 की घड़ी फूट गई, पट्टा रह गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सासू कहे बहू रोटी बनाओ, मैं रोटी बनाऊं मम्मी जी, मैं रोटी बनाऊं मम्मी जी। अच्छा बिटिया। हाँ मम्मी, तो अउ सुनाओ। अरे सासू कहे बहू रोटी बनाओ, मैं रोटी बनाऊं मम्मी जी, मैं रोटी बनाऊं मम्मी जी। अरे 500 की साड़ी जल गई, पल्लू रह गया मम्मी जी। 500 की साड़ी जल गई, पल्लू रह गया मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। सासू कहे बहू चौका लगाओ, मैं चौका लगाऊं मम्मी जी। अच्छा बिटिया। हाँ मम्मी, अउ सुनो। सासू कहे बहू चौका लगाओ, चौका लगाओ मम्मी जी। कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई मम्मी जी। कच्चा आंगन पैर फिसल गया, कमर टूट गई मम्मी जी। मैं अंग्रेजी अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरी करम फूट गई मम्मी जी। अरे कौनो बात नहीं बिटिया, ससुरार आए, थोड़ा बहुत एडजस्ट करे के परत बच्चा। बस करो मम्मी, फालतू की बातें मत करो मेरे से। तुमने ही जबरदस्ती शादी करा दी मेरी इन गंवारों के घर में। ये बस ये कह कह के कि लड़का अच्छा कमाता है, उनके तो बहुत अच्छा कारोबार है, फैक्ट्रियाँ हैं, ऐसा है वैसा, खेत है, अच्छे अच्छे घर हैं, सब कुछ है। अरे सब कुछ होने के बावजूद भी तो क्या है यहाँ, वही घटिया से नियम लागू कर रखी है मेरी सासू माँ ने। अरे कोई बात नहीं बच्चा, थोड़ा बहुत एडजस्टमेंट करना पड़ता है, कोई बात नहीं। होई गए बुराई अपनी महतारी से। देखा, या नानी बड़की, यहाँ साथे साथे गवनई गवाए रे, अबहिन डंडा उठउबे ना, तो फोरि फाड़ डरबा दुई जनिन का यहाँ। मार के तो दिखाओ, मार के दिखाओ ना बिना गलती के, तो फिर मैं भी बताती हूँ। अच्छा भाई, ई हमका चैलेंज दिया चली, हमका चैलेंज। अब तो लई ले, नइकी पतोहिया ही त का भा, हमरे लिए सब बराबर ही हो। हमरे घर मा राज कहू के नहीं चल सकत है। जब हमार मनसेधू, हमार तीनों बेटवन के नहीं चलत है, तो तुम पंचे को आयो? हमार राज चली, हमार राज, हम हैं हिटलर सास। तुमने मेरे को मारा? अब रह जाओ सासू मम्मी जी, बस बहुत अदब लिहाज कर लिया मैंने। अरे भगवान रे भगवान, अब यह आई चंडालिन हमका मार दिहिसि। आज तक हमरी पतवाहन के कौनिन के, दादा रे दादा, कौनिन के आज तक हिम्मत नहीं परी कि हमका एक जबान बोल दिए। ये आई तो उल्टी के डंडा मार दिहिसि। हाय रे राम रे राम, बेटवा रे, आँखी वाँखी फोड़ डारी, छोटकवा बेटवा रे। अरे छोटकी, ई का करे आए? सासू अम्मा के मार दिया लौटी के। तो क्या करती मैं, क्या करती जेठानी जी, आप लोग की तरह मैं मार खाऊं? अरे का भवा अम्मा, ई कैसे चोट लाग गई, कैसे रोवावत हमा अम्मा? अरे बेटवा ना पूछ तब्बे भले है। अरे बेटवा, आज तक का तोरी दोनों भौजी हमका एक लबज नहीं कहिन, एक लबज। तोरी सूटी सूटी आई के हमका सुटियाई दीसी। ए स्वीटी। मैंने नहीं हाथ उठाया, पहले तुम्हारी मम्मी ने हाथ उठाया। यही बेंटों से मेरे को मारा है, तब मैंने उनको उलट के जवाब दिया। ईंट का जवाब तो पत्थर से देना ही चाहिए ना। जब मेरी कोई गलती नहीं थी तो उन्होंने क्यों मारा मुझे? जब फर्स्ट दिन मैं आई थी, इस घर में कदम रखी थी, मैंने जरा सी चाय क्या नहीं बना दी बिना पूछे, इन्होंने तो बवाल खड़ा कर दिया, चाय को सीधा फेंक दिया। इतनी मतलब बेइज्जत चाय, इतनी बेइज्जती करनी चाहिए? अरे कोई बात नहीं, हम नए नए में थे, हमें नहीं पता था तुम्हारे घर के नियम, तो चाय फेंक दी। मुझे 70 बातें सुनाई, 70 गालियाँ सुनाई हैं कि नियम नहीं पता, ऐसा है वैसा है। जब बिना बात के ये लड़ती झगड़ती हैं तो हम नहीं कर सकते हैं? जमाना बदल गया है। एक बात मैं बताऊं, जमाना बदल गया हो चाहे लोग बदल गए हों, लेकिन मेरी माँ नहीं बदलेगी। मेरी माँ मेरे लिए बहुत प्यारी है, ना कि तुम। तुमसे बढ़कर मेरी माँ है मेरी। मेरी माँ के सामने तुम कुछ नहीं हो, जीरो हो, जीरो, समझ गई? तुमने मेरी माँ को हाथ उठाया, इसका मतलब तुम्हारी मेरी अब नहीं पटेगी। निकल जाओ मेरे घर से, दोबारा कदम मत रखना। हाँ, हाँ, तो ठीक है, मैं जा रही हूँ। कोई शौक नहीं है ऐसे लोगों के बीच में मुझे रहने के, गंवारों के बीच में मुझे भी नहीं रहना है। अरे, ई का कही रही देवरानिया? आई, अबहिन तोरे बियाह भवा, अबहिन 4-5 दिन नहीं बीते, लड़ाई करके मइके जइहे, नैहरे वाले का कहिहैं आखिर? नहीं, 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 ई सब गलत आए। लड़ाई झगड़ा देवर बबुआ बंद करो, ई सब गलत बात है। अरे भाभी, तुम नहीं जानतू है, जब तुम पंचे आज तक का हमरी अम्मा का जवाब नहीं दिहो एक जबान से, ना तो मंझली भौजी दीन, तो इनके कैसे हिम्मत परि गए? अगर आज का इनका ना रोकब तो इनकी आदत बढ़त चली जाए। हमका ऐसी औरत का जरूरत नहीं, निकल जाए मैं घर से। ठीक है, मैं भी जा रही, मुझे कोई शौक नहीं है। अरे सासू अम्मा, रोको नहीं, चली जाई छोटकी पतोहिया। अरे का भवा, काहे चिल्लाहटी मचाए तुम सब जने? अरे मंझली देख ना, छोटकी लड़ाई कर दिहिसि, सासू अम्मा के मार दी, सासू अम्मा इनके मार दीन, अब देवर बबुआ कहत हमरे घर से निकर जाओ, समझाई तो समझे में नहीं आवत। अरे ई का कहा देवर बबुआ, ऐसे कैसे घर से निकर जाए? बियाह करके आई हैं, ऐसे एक दो दिन की खातिर, आई जन्म जन्म का रिश्ता बंधिगा। ए दोनों भाभी, कान खोल के सुन लियो, अगर तुम पंचन की तरह इज्जत से रहे हुए और हमरी महतारी के सामने एक लफ्ज एक जबान ना खोलें, तब तो रही सकती है घर में, नहीं तो आज के बाद से हमेशा हमेशा के लिए हमारे घर के दरवाजे बंद। तो मेरी भी बात सुन लो, मुझे नहीं रहना ऐसे लोगों के, गंवारों के बीच में। और जेठानी की तरह की जो है कि आराम से बस सुनते रहो, तुम्हारी माँ कुछ भी बोलती रहे, मारती रहे, और आराम से तमाशा तुम सब देखते रहो। मुझे नहीं रहना, मैं जा रही हूँ। अरे ई का कहत हो देवरानी जी, कैसे चली जाइयो? रिश्ता भवा जन्म जन्म का, ऐसे चली जाइयो, मइके वाले का कहिहैं सब? देखो, अब मुझे रोकने की कोशिश कोई मत करना। जब ये भेज रहे हैं ना, जब ये अपनी माँ की बातें नहीं समझते हैं कि वो गलत हैं, उनको गलत कभी नहीं ठहरा सकते हैं, तो मुझे नहीं रहना ऐसे घर में। मैंने बहुत कोशिश की प्यार से समझाने की सबको, लेकिन किसी के समझ में नहीं आता है। जब नहीं किसी के समझ में आ रहा है, तो मुझे नहीं रहना है। जब इनको माँ का ही पक्ष लेना है, माँ की गलती नहीं नजर आ रही है इनको, तो मुझे रहना ही नहीं इस घर में। ठीक है, मेरी भी एक बात सुन लो, मैं चली जाऊंगी यहाँ से ना, कभी लेने मत आना जिंदगी में, ठीक है? तक तुम्हारे घर के नियम न बदल जाएं। बदल जाएंगे तब चाहे सोचना, वरना सोचने की जरूरत नहीं। मुझे ऐसे घर में नहीं रहना जिस घर में ससुर जी की इज्जत ना हो, जेठ जी की इज्जत ना हो दोनों, और तुम्हारी कोई इज्जत ना हो, सबको नौकर बराबर समझती है। कोई फायदा है ऐसे घर में रहने से? अपने आप को हिटलर मानती हैं। ना तो अपने मन का चाय पी सको, ना तो अपने मन का खाना कोई खा सको। अरे बाप रे बाप, आज तक का हम पंचता लड़ेन झगड़ेन नहीं, जवाब नहीं दे पावा सासू अम्मा का। ई कैसे बोल रही पटर पटर? सासू अम्मा कैसे मार सकती भला, बताओ? हाँ ठीक है, मुझे भी कोई जरूरत नहीं है ऐसे लोग के साथ रहना जो हमारी माँ की इज्जत ना कर सके। तुम्हें तो ना बस सिर्फ अपनी माँ ही दिखाई देती है, ये नहीं दिखाई देता है कि माँ घर में कर क्या रही, किसके साथ, सबके इमोशन के साथ खिलवाड़ कर रही, सबको अपना नौकर समझती हैं, सबको दबा के रखती हैं, ये नहीं तुम्हें दिखाई देता है। मुझे कोई रोकने की कोशिश मत करना, अब मैं जा रही हूँ। अरे नाही छोटकी, ये का आया कहा था, रुक जा रही है, ऐसे नहीं करा जात है। जेठानी जी प्लीज सॉरी, मुझे जाने दो, मैं आप लोगों की तरह नहीं रह सकती हूँ बंधेज में। गई है तो जाने दो, हमारे घर में ऐसे लोगों का अधिकार नहीं है जो हमारी माँ की भी इज्जत ना करे। का रे छोटकौना, हैं? तोय तो अम्मा के आदत जनता ये है कि अम्मा कही बीत गया है, हैं? पतोहन का ना तो पतोह समझे, बेटवन का ना तो बेटवा कबो समझे, आपन हमेशा चलावा करत है, हैं? तोहूँ अपने दुलहिनी का यहाँ ऐसन पठाई दी अम्मा का बातन मइहाँ। तो का करित भइया, हैं? का करित? जौन औरत हमई अम्मा का हाथ उठाई सकत, मुंगरी उठाई सकत है, कल का वो कुछ भी कर सकत है। हे छोटकऊ, एक बार अपने दिल पर हाथ रख के देखो, छोटकी कबो गलत नहीं रही, कबो गलत नहीं रही शुरू से। और ना तो बड़की तुम्हार भौजी गलत है, ना तो तुम्हार मंझली भौजी गलत है। गलत है ई घर में तो सिर्फ अम्मा है जौन आपन चलौती है, ना तो कबो कहू कहीं अपने मन के खाए दिए, ना तो अपने मन के पिए दिए, हिये तक का कि बप्पा को नहीं अपने मन के खाए देती, ना बड़के भैया का। अरे तो ठीक है ना, बड़ी हैं, उनका कहा सबका माने के चाहिए, अच्छी बात है, लेकिन एका मतलब थोड़े ना कि हमार जौन है दुलहिन इज्जत ही ना करे। देखो यार छोटको, ये एक बात बिल्कुल एकदम सही सुन लियो, अगर तुम यही भी छोड़ दियो वही का, इतना दुई जने प्रेम प्यार से रहत रहे, छोड़ दियो तो काल का तुमहू पछतइहो, ना तो तुम वही के बिना रह पाइहो, ना तो वह तुम्हें बिना रह पाई। और शादी ब्याह में इतना इतना खर्चा लाग, वही का का मतलब भवा? गाँव समाज आखिर का कही, थूकी मनई कि अपने जौन है कि बहू कहिया रख ही नहीं पाए। सब धर गलती हियाँ जौन है, हियाँ शुरू से अम्मा का है। हमार दुलहिन इनसे परेशान रहत है, और मंझली परेशान रहत है, सब परेशान है। हाँ बेटौना, तो अपनी अम्मा गलती नहीं देखे, अब फट से जौन है कि अपनी दुलहिन का कह दिए घर से निकरो, हैं? वो बियाह धर के आए, वही का पूरा अधिकार ही घर में रहा, निकारे का अधिकार तोर नहीं रहा, समझ गए? ये भी भेज दिए वही का अकेले, वह चली गए। अब उनके बाप महतारी का कहिहैं हुआँ? सब भवा तो सब ई बुढ़िया के कारण, ई बुढ़िया जौन अपन मनमानी करा करत। आज तक हम कुछ नहीं बोले, लेकिन आज हमहू बोलित है। सासू अम्मा जौने दिन से हम ई घर में पैर रखे ना, मरजाल के हम पंचे अपने मन का खाए पहिरी लई। जौन ई कहती वह होई, चाहे बीमार आजार हुए, चाहे बुखार हुए, जूड़ी हुए, काम जौन करे के कहिहैं, वह करे के परी। ना तो ई कहू के बुखार जूड़ी समझी नहीं आज तक का, और न कहू का मन का आज तक का ई खाए दीने अपने आगे। सही बात है एकदम, हम खुदे एकदम इनसे परेशान रही थे, लेकिन इन्हन के माहौल में ढली गए ना तो अपने मन का आज तक का बियाह के होई गई 3-4 साल, ना तो आज तक का पहिरे के पाएन अपने मन का, ना तो अपने मन का खाए के पाएन, और ना तो कहूँ जाए के पाएन है इनके बिना परमिशन के, चाहे बुखार रहे चाहे जूड़ी रहे, काम करो तो काम करो। सबकऊ चाहे जितनी बुराई कर लियो हमारी अम्मा के, हमारी अम्मा हमें लिए बहुत एकदम परफेक्ट है। हम वही दिन नहीं भूलेन है जब हम बचपन में यहाँ एकदम बीमार होई गए है, सब जने अपने अपने काम धंधा में लाग रहत रहे, लेकिन हमारी अम्मा हमरे छाती से हमका लगाए के कामो करे, हमका दिन पर दिन बार बार खवावे, बार बार पियावे, बार बार तेल करे, मालिश करे, हॉस्पिटल में दौड़े, सब कहूँ हाथ पैर जोड़ जोड़ के पैसा कर्जा मांग के लावे, सब हमरे ध्यान है, सब कुछ ध्यान है। अब महतारी से बढ़कर कुछ नहीं हुआ, चाहे जितना तुम पंचे बुराई कर लियो, माँ माँ है बात। इतनी हम बुरी है ना, इतनी हम बुरी है, लेकिन हमार बेटवा अबहिनौ तक का हमार तारीफ कई रहा। अरे अम्मा, रोतू काहे है? तुम हमें लिए सबसे बेस्ट हमारी माँ हो। बस बेटवा, 1 मिनट रुको, अबहिन आइत हम, आधा घंटा का सफर है, हमका तय कर लिए दिया, बहुत जरूरी काम है बाबू। अरे कहाँ जाए रही अम्मा, इबित के हालत में यहाँ? चुप्पे बैठो, आराम करो, रेस्ट करो। बस बेटवा, बस, अब बहुत सुन ली ना सबकी, सबकी बहुत सुन ली ना बेटवा, बस आधा घंटा दियो हमका, जरूरी काम निपटाए दे, फिर हम बताई आगे का करेगा। बस बहुत होइगा अब। कहाँ का गई सासू अम्मा? कब तो पैर नहीं लौती रही घर से निखर के। हाँ, हथने पानी मंगावे, हथने खाना मंगावे, हथने कपड़ा इनका दिए लाए कि आज कहाँ चली गई? मम्मी, हमने कह दिया हमें उस घर में नहीं जाना, मतलब नहीं जाना। बेटा, हमारी गलती थी जो कि हमने इतना नहीं जाना कि लोग ऐसे हैं वहाँ पे, कि वहाँ सास इतना बताओ जुल्म करती है कि अपने मन के खाना तक बनाने खाने नहीं देती बहुओं को। अरे पापा, हद होती है किसी चीज की। अरे काम करा लो बहुओं से, अच्छी बात है, लेकिन इसका मतलब थोड़ी ना कि बहुएं बेचारी चाय तक ना पी पाए अपने बिना मर्जी। मर्जी के बना के। जो वो कहेंगे, अगर दाल भात, घर में दाल चावल बनेगा तो मतलब दाल चावल ही बनेगा। तुम्हारा अगर मन रोटी खाने का है तो रोटी बन नहीं सकती। तुम्हें पता है मम्मी, मैं इस घर की अकेली थी, कितना अच्छे से खाती थी, पीती थी, रहती थी, पहनती थी, ओढ़ती थी। 24 घंटे घूंघट में रहना होता है, ऐसे ऐसे लोग हैं वहाँ पे। और आप लोग देखो कितना फ्रैंक रहते हो सभी, 24 घंटे घूंघट में रहो, चाहे ससुर घर में रहें चाहे न रहें, चाहे जेठ जी घर में रहें चाहे न रहें, तब भी घूंघट डाल के ही रखो। लेकिन बेटा, समाज की नजर में ऐसे शादी के बाद मायके में रहना भी तो नहीं ठीक है ना, लोग क्या कहेंगे? अरे पापा, लोगों के चक्कर में मैं अपनी जिंदगी बर्बाद करूं? मैं और पढ़ूंगी, लिखूंगी, जॉब करूंगी, लेकिन मैं उस घर में नहीं दोबारा जाऊंगी। अरे लेकिन बेटा, समझने की कोशिश करो, शादी हो गई है तुम्हारी, शादी के बाद ऐसे यहाँ पे रहना अच्छी बात नहीं है। बस मम्मी पापा, बस करो। शादी हो गई, शादी हो गई, शादी हो गई। शादी हो जाए तो इसका मतलब नहीं लड़की जबरदस्ती अपने ससुराल में रहे जाके जेल की तरह। नहीं मुझे रहना है। अगर नहीं आप लोग का रखने का मन है तो मैं कहीं और जाती हूँ, अपनी फ्रेंड के यहाँ रह लूंगी। नहीं बेटा, ऐसे मत करना, यहीं रह जाओ, कोई बात नहीं। अच्छा। स्वीटी, स्वीटी बेटा, अब यहाँ क्या करने आ गई? कहीं ऐसा तो नहीं तलाक वलाक में कागज के लेकर आ गई हों? हे भगवान, कहीं बात और न बढ़ जाए। हम तो चाहते हमारी बेटी जिस घर में गई है चुपचाप रहे, नहीं गांव के लोग क्या कहेंगे। स्वीटी बेटा, स्वीटी बेटा, यहाँ आओ। सासू मम्मी, आप यहाँ क्या लेने आई हैं? मैं चली आई हूँ ना, इतने में आप खुश नहीं हैं? अरे बेटा, सास आही, जाके मिलो जाए, ऐसे कैसे बात कर रही हैं? स्वीटी बिटिया, या जौन घूंघट काढ़े हो, एका हटाओ पहिले। आज से तुम हमारी बिटिया आही हो, हमार आँखी खोल दिहे बिटिया हो। हाँ बेटा, तुम्हारी सास ठीक कह रही, उनके आंखों में साफ दिखाई देता है कि अपनी गलती का पछतावा है। स्वीटी, स्वीटी बिटिया, यहाँ हमरे पास। स्वीटी बिटिया, हम तुमसे माफी मांगित हाथ जोड़ि के, हमका माफ कर दियो। आज से तुम हमार बहुरिया नहीं, हमरे घर मा जितनी पतोह हैं सब हमार बिटिया समान रही हैं। आज से तुमहू के बिटिया मानित है। बिटिया हो, बस हाथ जोड़ि के यह बिनती करे आयन है कि जितनी बड़ी गलती कीना है, गलती अक्सर हमारी रही, आज आँख खोल दिए, तुम्हरी वजह से हम घर मा बहुत सुनाई गए सबसे, लेकिन अपनी गलती के पछतावा करी रहेन। आज हाथ जोड़ि के बिनती करे आयन कि बस, बस हमरे कहे से एक बार और, एक बार वही घर मा और प्रवेश करो, फिर आज के बाद तुमका कउनो बिटिया शिकायत का मौका न मिली। काहे से कि हम अपने बेटवा के साफ आँखिन मा देखा है कि तुम्हरे बगैर हमार बेटवा रहि न पाई। अरे सासू मम्मी, ये क्या बोल रही हैं आप? हाथ जोड़ रही हमारे सामने, अच्छा नहीं लगता है, हाथ मत जोड़ो। मैं भी आपकी बेटी बनकर रहना चाहती हूँ, ना कि इतना शासन में नहीं रहना चाहती थी, इसलिए ये सब हो गया मेरे से। मुझे माफ कर देना सासू मम्मी, मुझे ऐसा नहीं करना चाहिए था। सही कहे एकदम बेटा, एकदम सही कहे बिटिया हो। अब आ जाए आयो, ई पर्स उठाओ, हमरे साथे चलो, हमरे साथे चलो, नहीं तुम्हरे बगैर वो घर सूना है, कउनो रहि पाई, हम न जी पउबे। हमका इतना सुनाइन, हमरे दूनो पतोह है, हमरे तीनों बेटवा, हमार मनसवा, सब सुनाइसि। लेकिन तुम हमारी आँखी खोल दिहो, लेकिन फिर भी हमार बेटवा हमारी तरफदारी करिस। लेकिन आँख खोल दिहो कि प्यार से सब कुछ करावा जा सकत इंसान से, जबरदस्ती जोर धइके करई है तो रिश्ता बिगड़ जात, फिर घर मा फूटन परिन जात। एकदम सही कहे बहन जी, अगर यहाँ थोड़ा पतवाहन के मन के, थोड़ा बेटवन के मन के, थोड़ा आप अपने आदमी के मन के, सबके मन के करे दियो, तो घर मा कतनी खुशहाली रहे। आपसे कहू बिल्कुल खुश नहीं रहत है आपके बर्ताव से, लेकिन आज आपके गलती का पछतावा है, तो आज के बाद ही देखियो आपका घर एकदम स्वर्ग बन जाए, स्वर्ग। सही कहे बहन जी, सही कहे। जोर जबरदस्ती से घर नहीं चलते, कऊ खुश नहीं रहत। भले इंसान नियम का पालन करे, लेकिन कऊ खुश नहीं रहत। आज के बाद हमार पतोह हमारी आँखी खोल दिहिस। चलो, चलो बिटिया, बैग उठाओ, हमरे घरे चलो हमरे साथे। क्या करूं मम्मी पापा, जाऊं? लेकिन हमारे पति ने तो कहा था दोबारा हमारे घर में मत आना। अरे बेटा, गुस्से में सबसे निकली नहीं आवत यह शब्द। आप जाओ, आपकी देखो आज से सासू माँ नहीं, आपको दूसरी माँ मिल गई हैं, जाओ। चलो मेरी माँ, चलो। चलो, फाइनली स्वीटी मान गई और स्वीटी की सास भी सुधर गई, सब ठीक हो गया। ई सासू अम्मा गई तो गई कहाँ का? का जानी कहाँ का गई, कहिन अबे आधा घंटा में आइत है, लौटी को नहीं आई। अरे सब जने अपन अपन काम करो, आज के बाद इनके बात सुने के कौनो जरूरत नहीं डेराए के। एक पतवाह चली गई घर से, और तुमहू पंचे इही के सुन सुन के, इही के सुन सुन के, इका एकदम आदत खराब करियो। कुछ सुने के जरूरत नहीं। जइका जौन मन करे जौन खाओ, जइका जौन मन करे जौन पियो, जइका जौन मन करे जौन पहिरो ओढ़ो, कौनो पाबंदियाँ नहीं ना। अरे अम्मा, कहाँ गई रहे आप? बेटवा, तुम्हरे लिए एक सरप्राइज लावे गए है। पहिले तो दोनों जौनी हमारी पतोहिया हैं, इन्हों अपन अपन घूंघट हटाई दिए। आज के बाद से घर में घूंघट के प्रथा खत्म। अरे अम्मा, आज तो बहुत बढ़िया काम करे हो। अरे अम्मा, ई तो बताई दियो अब सरप्राइज का है? आ हमार बिटिया भीतर ये। बिटिया? अरे सासू अम्मा, बिटिया कहाँ तोहरे? अरे आज से हमारी एक बिटिया नहीं, हमरे घर मा तीन तीन बिटिया हैं। काय कहती सासू अम्मा, कुछ समझो मंझिला। नाही जेठानी जी, भाई समझ मा त हमहू का नहीं आवत है, लेकिन अतना त खुशी मिली कि चला घूंघट वाला दिन भर जौन ओढ़े रहित रहन, ये रिवाज खतम। अरे स्वीटी, तुम कैसे हमारे घर में कदम रखे हो? अच्छा, तब समझ मा आवा, सासू अम्मा छोटकी के लावे गई रहे। हाँ रे, अब हमरी समझ मा आवा, लागत सासू अम्मा का अपनी गलती का पछतावा होइगा। हे बेटवा, स्वीटी का हम लावे गए ना है, अब तुमका कुछ बोले के जरूरत नहीं ना। आज के घर मा, ई घर मा शासन नियम कुछ ना चलिहै, जैका जौन मर्जी हुआ जौन खाओ, जैका मर्जी हुआ जौन पहिरो ओढ़ो, जस मन हुआ जस रहो। अब आज के बाद से हमरी तीन पतोह हमारी बिटिया बनी गई, बेटवा हमार बेटवा। Thank you Sweety, आई गई, तुम्हरे बिना हमहू अधूरे रहेन। अरे बेटवा, हमका बिल्कुल पता रहा, यही लिए तो हम आने गए ना स्वीटी का। अब आज के बाद ही जैका मन हुआ जैका चाय पियो, जैका मन हुआ कॉफी, जैका जो मन हुआ जो बनाओ खाओ। बस ही, अब हम चली अपने रस्ते स्वीटी, और तुम सब जने खुश रहो। अरे कहाँ जा रही अम्मा? जाइत है बेटवा अपनी गलती का पछतावा करे, जहाँ मन हुआ जहाँ रहा बजाए। बहुत बड़ी गलती करेन ना जीवन मा। अम्मा ठीक है, जहाँ तुम जइहो, जहाँ हम सब जने जाबे फिर, चलो। हाँ, हमहू सब जने जाबे फिर। सासू अम्मा, अब आपका अपनी गलती के पछतावा होइगा तो जाए कौन जरूरत, ई घर मा रहा ना साथे। ए बूढ़ा, आज जौन करे ई घर मा नियम शासन जौन हटाई दिहो, बहुत अच्छा लाग। अब ई घर मा रहो, अब तुम्हार गलती सब माफ कर दीन गए। हाँ अम्मा, प्यार प्रेम से रहा, तुम्हार गलती सब माफ कर दीन गए। अम्मा, जौन अनजाने में होई गए भूल चूक, अब सब जने साथे मिले अच्छे से रहत जाओ, अब कहूँ जाए कहूँ कौनो जरूरत नहीं। चलो, अंत भला तो सब भला। मान गए छोटका तुमका, तुम तो ठानी लिहे रहे कि हम ई घर का ठीक करी के रहबे। तो भैया बहिनी होरे, जैसा कि आप लोग सब लोग कमेंट करे रहा कि नेक्स्ट पार्ट बनाओ, नेक्स्ट पार्ट, पार्ट 2 बनाओ, तो बहिनी होरी बनाई दीन गा आप सबके लिए पार्ट 2। अब बहुत बहिनी भैया होरे कमेंट करिन रहा सब जने कि काल वाली वीडियो मा यहाँ नाम सबके ले लियो, तो बहिनी होरी आज नाम लिए जा रहे हैं सबके। तो बहिनी होरी, हमार कहे का मतलब है कि जब हम आप लोगन के जौन है कहा मानित है, सुन लेत है, तो आप लोग एक कहा सुन दीन करो, वीडियो को जरूर लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट कर दीन करो भैया बहिनी होरी आए। और जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो चैनलवा कहिया जरूर सब्सक्राइब कर लियो। हम आपके बात मानी तो आप हमारी बात मानो। हाँ, तो अपन अपन नाम सुनत जाओ कमेंट वाले भैया बहिनी। काली वाली वीडियो में सबसे पहला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, बहुत प्यारा कमेंट करिन है और लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी, आज आप तीनों लोग इस गेटअप में बहुत ही प्यारी लग रही हैं और पार्ट 2 जरूर लाइए, और हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी, वो गेटअप में यहाँ आपका अच्छी लागी तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। और कबो कबो वह गेटअप दिखाओ जरूरी है, गांव देहात के हिसाब से तो वह गेटअप जरूर आवा करी। आप लोग का पसंद आवत है तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपका कमेंट हम पिन कर दीन है रश्मि श्रीवास्तव बहिनी। अबही तक के जानी खाना बना है कि नाय बना है? हैं? अबही गोहरावे नाय आई कि हाँ अम्मा चलो बन गा है खाई लियो। पता नाय का करत बाटी, घरई में घुसरी रहत बाटी मोटकनौ। पता नाय का जोता करत ही। हैं? वही सुबेरे दुई बूंद चाय पी लियो, तब से बैठी रहो पिए। ओ मोटकी, मोटकी रे, अबे तोहार खाना नाय बना, कब तक तोहार खाना बनी आए? जून नाय हुआ तो बाटे, कौन मेर बनावत हियो? अरे इतना घड़ी में यहाँ तो चार बारात खा जाते, इतना खाना हम बनाए के धई दी। आए? कौन मेर घुसरे घुसरे चार खुराक खाना बनावत हियो? का हुआ सासू अम्मा? पानी नहीं का कहा तो का हुआ सासू अम्मा? खनवा बना कि नाय बना? कौने जून खनवा बनी? आए? कब बनी खनवा रे? हे सासू अम्मा, जाई थे रोटी बनावे, भैंसिया प्यासी रही तो पानी वानी डाले लागे न। हाँ, खाना बने चाहे ना बने, आए, भैंस गोरू जरूर खाए पी लिए, तंदुरुस्त रहे। जैसे अपना तू खाए पी के भैंस का तंदुरुस्त रहती, वैसे तोहर दिमकियो है, तबे तो भैंसन का तंदुरुस्त बनावत बाटी हो। आए, इहे सौकेरे उठ जावा करो, तब कुल कमवा सौकेरे ना होई जावा करे, तब तो 8 बजे सोए के उठत हियो। हे सासू अम्मा, भैंसिया प्यासी रही तो कैसे न पानी पियाई भैंसियन कहिया? आय, जैसे तू प्यासी हो जाती, हम प्यासी हो जाई थे, वैसे उन्हू जानवर में प्यास तो लगता है ना। जाइत बाटे रोटिया बनावे, ऐसे तोहर काम ना आयो असरत बाटे। आय, के जानी कौन दिन नियपे नियपे करत बाटियो, हरदम घुसुर घुसुर करे तोहर आदत तो पड़ गा बाटे, यही से नी तोहर काम नहीं सही गिराते कि हाँ तोहर काम सही गिराई जाए। एक काम कइ लिया थी तब अंगराई ले है, या काम कइ ले है तब मोबाइल लेके बैठ गई है, घंटा भर चाय पी है, वराते नाई है, यहाँ उपासे बैठी रहो भूखान, कि मारे भूख के पियत एकदम करुआवत है, करुआवत। हम तो तब अहिने आए ने नहाए धोए के बैठी हैं दुआरे पहिया, अब गोहरावे खाना मिल जाए खाई ली, अब गोहरावे खाना मिल जाए खाई ली। इनका ये वही रोटिये नाई बना है, ये जून होइगा है, कौन ये जून ये रोटी बनाई है, 12 बजे हुआ रोटी बनाई है ये। तै कहाँ रहिस रे? हाँ? कहाँ रहे भैया आयो है? अरे अम्मा, खेतवा में यहाँ गए ना धान वान देखे, और कल यहाँ पैपियो ना आई, बटोर पाए ना धनवा सींचे ना, तो हम केन जाई वैसे खेतवा देखी आई और पैपियो बटोर के ले आई। का भा अम्मा? तू दहिजरी पुताऊ नहीं के खेते जा, धान देखा, पानी बटोरो। अरे नानी ही तहार नानी, तहार मेहरी, उनका काम है ना वसरत बाटे, उनका काम नहीं सही रहत है। के जानी कौन मेर घुसुर घुसुर करे रहत ही। ई जून है, अभी खाना तक नाई बना बाटे। कब से आए हैं, नहाए बैठी हैं। आए, अब अम्मा, घरहू मइहाँ तमाम काम रहत बाटे, तो मोटकी हमार केतना अकेले करे? तै का जोते गइस रहा? तै घरे रही, तो भैंसी का पानी पियाए दे, गोबर पानी बहाए आओ, हाँ? तो काम जल्दी ओसर जाए, तो उ खाना ना बनाए दे सौ के रे? जब घर से बहरे ले कुल कमवा उहे करत ही, तो अकेले केतना काम कइल जा रहे? अम्मा, 4 बजे राती का तो उठेन बाटे हमहू, तो कौन सा बैठा रहेन? हाँ, जौन बात करे लागत बाटिउ। खेते जाओ, फिर जानत ही कि दुनिया भर के काम रहत है। और वहाँ कटिया वटिया कुल इधर से उधर होइ गए रहा, गिर गई रहा, पूरा कराइन वराइन सड़ गा हवा का, कुछ सोझवावे सम करे लागे ना। केतना तू काम करत रहे हो? कवन मार हुआ खेतम का बनावत रहे हो? हाँ? कवन टटिया सड़ गा बाटे? अब भैया सुई बांधे बाटे तो सुई टटिया सड़ गवा है, तो हमें पढ़ावत बाटे, नास कटाऊ नहीं करे। दुपहरिया भर ये सब जने खाना ना बनवाए दे हैं, मेहरिया वाली करत हैं ऊपर से। अबही अम्मा 10 बजत बाटे, दुपहरिया तुम्हें होई गवा। हाँ? जाओ, जाओ, वही मेहरी के पल्लू में घुसर जाओ। दसरी पुताऊ नहीं कहे। तुहे तो जौन डंडा मारे ना कि दोबारा तू मेहरी कोरा में से निकसाऊ ना। हरदम वही मेहरी के असरा में घुसरा रहत बाटे नास कटाऊ। तो ही आज सरियारी होते तो ये जुन ना होई जात खाना बनावे में यहाँ। सबके घरे माथ नहीं जाते तो हमरे खिया चूल्हा बरत है। एक एक काम गिनाई दे हैं, पाई बटोरे गेन ना, खेतवा गेन ना, टटीवा बांधत रहेन, हई करत रहेन, हऊ करत रहेन। हैं? अम्मा तो पूरा दिमाग खराब कर दिए थी। खेते से चाहे जितना काम कई के आओ, लेकिन उनका मुंह टियाढ़ा ही रहत है। ओ मलकिन, मलकिन, एक लोटा पानी ले आओ तो, प्यास लाग है। बिना मतलब के हरदम बोले करत बाटी। दुनिया काम खेते में रहत है, खेते चला जाओ तो कहूँ का भैया लाओ थोड़े बहुत उसियारा है, वही निराई डारी है। मजाल है कि हाँ 1 मिनट खेते में बैठा रहो। ऊपर से नहीं अम्मा का आदत नाई सही है, हरदम बरबर बरबर लगाए रहत ही। ओ मलकिन, सुनत बाटियो, कहाँ चली गई हो? हाँ, आई था, रुका रहा, हमहू आई था, जानी था कि पानी मांगत हो। हलो, पनिया पियो। हरदम अम्मा चिल्लाते रहती, हरदम चिल्लाते रहती। भैंस का पानी पियावे लागे ना, दुनिया भर के बोली नहीं। आय, कहाँ मारी दुनिया मार दुखानी? सुबेरे चूरा भूज के दई दिहन कि चबाई लिहे, चना भियावा रखा रहा, नून पीस दिहन, हमके खाई पी लिए भाई, चलो बूढ़ पुरनिया हुए। हरदम भूखाना ही रहत ही, पुरनिया होई गई नहीं के जानी केतना लीलत ही। ई से हमरे ऊपर ना, ई से हमके ऊपर रिसिये लागत है। ई सब तोहरे वजह से हुअत बाटे। आय, ना हमें नैहरे जाए दियो ना और कुछ, बस खाली कामे काम, कामे काम, जितने करो उतने बूढ़ा सर पर तांडव करत ही। अरे यार, हमरे वजह से का हुअत है, हाँ? काहे नहीं तोहरे वजह से हुअत है? कुछ अम्मा का बोल पावते ना आई हो, हाँ? जितने करी तो बाटे उतने खोपड़ी चढ़ी जात ही। बोला थी तो हमहू जानी थे, क्या कहे सुनी, क्या कहे ना सुनी। हम तो ई लंग से पीसा जाइत है, ऊ लंग से पीसा जाइत है। हाँ, तो जो कौनो गलती करी, कौनो काम ना भवा रहा करे, तब बोले तो अच्छा लागत है, फर्जी में बोला करत ही। थोड़े तो देर भा बाटे, रोजे 10-11 बजे खात रही, आ 10 मिनट लेट होइगा तो मार नक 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 करत ही। जानत है कि तबीयत नाई ठीक बाटे, ऊपर से इतना काम रहत है, तब वो उनका आदत नाई सही है कि हाँ ना बोले। अरे यार, उनका तो आदत है, उनके बात का बुरा न माना करो। एक कान से सुना करो, दूसरे कान से निकाल दिया करो, का करबो? ऐसे हरदम बोला करी है, हाँ? हरदम जो कमो करबो, ऊपर से चिल्लइहे तो गुस्सा न लागी? खेतो करी, घरहू करी, एक जनी परदेस रहत ही, उन्हें कुछ ना बूढ़ा कही है कि हाँ उन्हें कुछ कहा है, सब कुछ हम करता हूँ, ऊपर से बदनामो रही थे। बस वह खाली खाए खातिर तेज ही ना, खाए खातिर तेज है ये ही। अरे उन्हों तो आवे वाली ही, सुन तो मिला है कि आवत ही परदेस से नी। हाँ, आवत ही, उन्हों अघवाए दे हैं, वह कम नाई है, उन्हों अघवाइन दे हैं। अरे यार, हम तो वैसे परेशान बाटेन, चाहे केहू अघवाई दिए, चाहे भुखान ना है, हमसे नाई मतलब है। जब हम कही था नैहरे चली जाई, तब कहबो कि अगर नैहरे चली जाबो तो हमरे अम्मा के देखी, भैंस गोरू के देखी, घर दुआरवा सब बिलाई जाई। आय, अतना कराई पहिया बूढ़ा जब सुधरते नाई, तो बिलाई जाए दियो, बात ये खत्म हुई जाए। हमहू ना जानी त बाटे, अब हमहू नैहरे जाब, हमहू ना रहब, बस। या, वह आई सिखावत ही, वह सिखत है बैठ के। आय, इही मियर सिखवा पढ़ावा जात बाटे। करे का हुआ रे, का करत ही सा? का सिखावत ही सा हमरे बेटवा कहिया? का हुआ सासू अम्मा, का सिखाई तो बाटे उन्हें? पानी मांगी ना, पानी लेके आए हैं और का सिखाई थे? जौन उनके सहूर ना हुआ, तौन सब सिखाए भरे दियो। आय, हमरे सिखाए भरे तो उनके सहूर ना भा, लेकिन तोहरे सिखाए से उनके सहूर हो जाई। सासू अम्मा, हमरे सिखाए से ना वह सीखना चाहिए, समझ में आवा कि नहीं? पानी दिया आए ना, यहाँ सिखाए भरे केहू नहीं शौखियान है। अरे तू जौने घरे के हुआ ना, हमें सब पता है, भिखमंगा का बिटिया। हाँ, तो भिखमंगा का बिटिया हुआ, ना लेना ना देना, बड़वार घर देखी, लाए कई दे दिया हगवन, कहीं ना रे बादी में दियब, अबही तक का ना निकसत बाटे दलिद्दरऊ के। हमरे बाप का तो चढ़ियो ना बता दीत बाटे, और हमरे बाप का ना अनाप शनाप बकियो ना, हाँ, नहीं हमसे बुरा केहू होई ना, बड़ी रजवारी नहीं ना तो अपना भरे एक बाटियो। अरे मलकिन चुप रहा अम्मा, तहूँ चुप रह के जानी का झगड़ा करा करत हिस। आज का तहूँ नहीं कहे, हम चुप रही, अपने नानी का ना देख पावत हो, का बोलत ही, का ना बोलत ही, हमरे गलतियाँ है कुल। बाप ले तो चढ़े ना बता दी थे तुम्हें, हाँ, बहुत तहार हम सुन लिहन बाप ले, बाप ले। हमार बाप भिखमंगा बाटे तब तहार अखिया फूट रहा, ना करे चाही बियाह शादी, कि उतने गिरा परा नहीं रहा कि हाँ, हमारे बाप का और लड़का ना मिलते। अगर तोहरे बाप तक हम चढ़बे, कुछ बोलबे तो का करबो तू, हैं? हमें घर से निकाल देबो कि हमें घोर के पी जाबो, हैं? आकार का झटवा तहार ना, बहिरन का क्या बहिरे, अतरा जाने रहियो, जेतना हम करित बाटे, ओतना हम्मै चिल्लात बाटिउ। एक जनी गई ही शहर परदेस बिराजत बाटी, उन्हें कुछ नाहीं बोल सकत ही ना। का उन्हें बोल दी? कौन चीज उन्हें बोली? आय? जब वो नाहीं ही हिया, तो उन्हें कुछ नाहीं बोली के बाटे। अगर जेका हमरे लाते के तरे रहै के ते रहै, और नाहीं जे जाए, कौनो जरूरत नाहीं बाटे हमरे ऐसी रहै के यहाँ। हे मलकिन, तू जाओ घर मा, ऐसे खड़े होए जरूरत नाहीं बाटे तुहैं। बहुत अपने मन का होई गई बाटे, हैं? जबान लड़ावत ही जबान। आज दिन से तोहार सबके चली हम घस घसा सही, बहुत सहन। अब एक लफ्ज ना सहबे, बता दियो। आए रोटिया नाहीं बना रहा, तब नाहीं कहन ना। अब चलो, सबका खाती परसो खाना, परस दियो, सबे खाई लिए, तुहू खाई पी लियो। आओ छोटका, भले रहियो, नीके नीके रहियो, अच्छे अच्छे सफर अफर मा पार भवा। हाँ बड़के जिज्जी, हम तो ठीक है रहन। तू बड़के जिज्जी ठीक रहत हियो? हाँ हाँ छोटका, हम ठीक हैं। चलो खाई लियो खाना वाना, नहाई धोई का है। हे अम्मा हे, हम्मै ऐसी काहे बलाई लियो है? अब दुलहिन कहे नहाए वहाए लियो, तबे तो खाना वाना खाबो। गर्मी इतना होत है, सफर कइके आई है। हे मम्मी, हम अपने मम्मी के यहाँ चली गए ना, मम्मी का बहुत याद आवत रहा, तो हम कहन कि जाई हुए मम्मी से मिली लेबे, तब हुए गए नहाएन, फ्रेश भएन और बढ़िया खाएन पियन, तब आवा कहे दोनों जने। चलो ठीक है दुलहिन, कौनो बात नहीं है भाई, अब महतारी का मोह लाग रहा तो जाए तो जरूरी है। हे दुलहिन हे, मोटकी के कहे सुने मा चलियो ना, आय, हमरे बेटवा कहिया अपने बस मा कैली से अपने बस मा, जौन उ कहत ही वतने भर हमार बेटवा करत है। जानत ही दुलहिन, हमार एको बात नाहीं सुनत है लड़का हमार के एको बात सुने, आय, एको बात नाहीं सुनत है, बस खाली मेहरिये वाला गुन गावत है, मेहरिये वाला। बड़की जिज्जी ऐसे होई गई बात है, पहिले तो ये नियन नाहीं रही सासू अम्मा। अरे दुलहिन, अतना खराब होई गई ही मोटकी कि का बताई। अतना झाड़ू बहाड़ू द्वारा मुहारा बहारते रही थे, भैंस गोरू सब चीज देखते रही थे, अगर बोली थे तो जूते चढ़ लिए थी। ओकरे कहे सुने मा चलेउ ना बिल्कुल ले। का अम्मा, का बतुआत बाटी सास पतुआ? बहुत दिन बाद मिली है ना, यही से हाल चाल लिहा लिया थी एक दूसरे जन का। हाँ बेटवा, बहुत दिन बाद तो मिलन है, लेकिन तोहरे बड़की भौजी के वह कुल बतावत रहे। लागत है भौजी टोना टामर जानत ही का? पता नाहीं बेटवा, दिन भर गुनुन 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 लगाएन रहत ही। टोना टामर जानत ही कि का जानत ही, कुछ समझ में नाहीं आवत है। जब होई तब कहिए तहार अम्मा बोला करत ही, हमें हई कहत ही, हमें हऊ कहत ही। जब घर के काम हमार परा रही तब बोलबे करब हम। जब मेरे घर के काम हो जाई तो का हमें पागल कुकुर काटे है कि उन्हें बोला करी? हैं? जब हमार काम नाहीं होते तो हमें बोला ही का परत है। हाँ सासू अम्मा, एक तो बड़की जिज्जी पहिले घर सफाइयो नाहीं करत ही, पूरा द्वारा मुहारा गंधात बाटे। हैं? हम रहेन तो कितना लीपे सहिते चिक्कन चिना मुन्न करे रहत रहेन। और जब से हम शहर रहे लागेन तब से इन्हें अकेल पाई गई। मना होई जहाँ काम करत होइहैं, मना होई ना करत होइहैं। अरे दुलहिन, पता नाहीं कौन नियर काम करत ही दुलहिन। अब तुमसे का कही हम, 3 बज जाई, 4 बज जाई, तब जाए के दुपहरे वाला खाना हमें मिलत है। अब पता नाहीं कौन चीज ऐसन बनावत ही, कुछ रोज नीक नोहर बनौतो नाहीं ही। वह दाल भात सब्जी रोटी, वह दाल भात सब्जी रोटी, सब्जी रोटी, यह कुल बनत है। पता नहीं कौन मेर मनई ही वह। लेकिन भैया तो इतना टाइट मनई रहे और हमेशा भौजी डरात रही उनसे। भैया भौजी सब नहीं कहे होई गे बेटवा, अब केहू नहीं रहेगा पहिले घाटे। वही इन्हें कहित बाटे कि मोटकी के कहे सुने मना चले लागियो, अपने मन का किहू, वही इन्हें समझाई बुझाई थे। अच्छा अम्मा, तू टेंशन ना लियो, अब हमरे सब आई गए हैं, 2-3 महीना तो रहबे करब, अब 2-3 महीना तो तुम्हें आराम मिलिन जाई। चलो ठीक है भैया, तहरे सबके घर दुआर भाई 2-3 महीना रहा, मना हुए साल 2 साल रहो, जौनी जियरा कहे तौली के रहो, केहू रोकैया टोकैया थोड़ी ना बाटे। अब तोहरे सब शहर परदेस बिराज लियो तो शहरे परदेस रहत बाटे, कौनो जरूरी है कि शहर परदेस रहो? एक जनी हमसे दूर रहते है, तू रहत हो तो शहर परदेस रहत हो। अच्छा अम्मा, जाई थे, अब आई थे रूमा में से। जाई अम्मा, परसों से धाई दिवे से बाहर चली आए ना। हाँ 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 दुलहिन, जाओ। अबही तो अम्मा भूख ऊख नाई लाग बाटे, गए ना ससुरारी, हुआँ नहाए वहाए के, खाना पीना खाए के फ्रेश होइ गए, ओकरे बाद तो फिर आयन बाटे। अबे भूख लागी दोपहरिया ले तो खाई लेबे। हे अम्मा, हे भैया कहाँ गए? ए बेटा, भैया तार दुआरवा होइहैं, कहूँ गए रहा होई तो, आए होइहैं तो, आए, का बात है? हे अम्मा, जाए भैया से मिल ली, भैया कहाँ गए है? हाँ बेटा, जाओ मिल लियो, देखो दुआरवा होइहैं। लागत है भैया गाँव में चला गए का, ऐसी है ये नाई भैया हमार। हाँ रे भैया, का हाल चाल है? भैया नमस्ते, हाल चाल तो ठीक, अपने बताओ भैया, कहाँ चला गए रहो भैया? अरे भैया, अभी गाँव में चला गए ना, जे काका नाई बाटे, सुखे काका, उन्हीं सुखे काका के यहाँ गए ना। अबे तो हम दुआरवा ही रहन, कबे आइ गए हो? अभी भैया 10 मिनट भा आए। दुआरवा देखाने ना, अम्मा से पूछेन तो अम्मा कहीं दुआरवा रहे, तो हम कहेन अच्छा जाए देखी तो। आओ दुलहिन आई ही, छोटकी आई ही? हाँ हाँ भैया, छोटकी आई ही। अब सी बड़ा लंबा छुट्टी पायो है, नहीं तो छुट्टियाँ नाहीं मिलत रहा। अब भैया का करी, कंपनिया मतलब अब बदली हुअत है ना, यही से नहीं छुट्टी मिल गई, कंपनिया बंद हुअत है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। अब दुलहिन तो कुछ दिन हियाँ रहबे करिहैं। अब भाई काम बूत के जुगाड़ लागी तबे तो जाए पइबो। अब भैया, अब जहाँ कहूँ बढ़िया काम लागी और ओकरे बाद ही मा रूम वूम बढ़िया लेबे, शिफ्ट हुअबे, अच्छे से यानी व्यवस्था सब चीज देखबे, तब जाए के कहूँ लइ जाबे मलकिन का, नहीं घरे रहिहैं। अब देखो कंपनिया कहाँ भेजत है, कि तो पूना भेजी, कि तो बेंगलोर, कि तो दिल्ली। अब जहाँ भेजी तहाँ जाए का परी। चलो ठीक है, छोटकी घरे रही तो बढ़िया घर के काम काज भी सीख जाई और बढ़िया रहे लागी, दुनो देवरान जेठान मिलके रहिहैं, कौन दिक्कत है, अम्मा के सेवा पानी होई। तो हम कहें चलो सबका घुमाए टहराए दी, काफी दिन होइ गए रहा घूमबो नाहीं की ना। तो हम कहें चलो भाई, जब तोहार मन है तो चलो तुहूँ घूम टहरी आओ, और का करी। हे भैया हे, बहुत दुबरान रहत हो, का बात है, आय? का बात है, तबियत खराब रहा का? अरे यार, का बताई, घर मा कचाहिन ठना रहत है, जानत हो, जहाँ सास पतोह इकट्ठा हुअत ही, कुछ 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 लगाइन रहत ही। हे भैया हे, एक बात कही, बुरा तो न मनबो? अरे यार, काहे बुरा मानब, आय? काहे बुरा मानब, बताओ? भैया, तू इतना हट्टा कट्टा डबल रहे हो, आय? ई कैसे इतना पातर, कैसे दूबर हुई गयो है? तहार कहे मतलब का है? अम्मा कहत रही कि भौजी तुहैं अपने कब्जा में कइ लिहिनी, बस मा कइ लिहिनी, टोना टोटका कइ के और पता नहीं का का बतावत रही। का बताई तुहैं, अब 6 महीना घर रह जाओ ना, तो तुहैं खुदे पता लाग जाई। वह लंग से अम्मा सुनावत ही, यह लंग से मेहरारू सुनावत ही, हम दुनो लंग से बोलते ना हैं। यह दिन रात टेंशन रहत है, केकरे लंग से बोली, केकरे लंग से ना बोली। अब भाई दुनो जने घर के परिवार हुए, तो उनके लंग से बोलब तो उन्हें बुरा लागी, उनके लंग से बोलब तो उन्हें बुरा लागी, यही से नहीं हम बोलते ना हैं। मेहररुआ लंग से बोलो तो अम्मा कहती मेहरारू वाला करत हो, अम्मा वाला करो तो मेहररुआ कहती अम्मा वाला करत हो। का हम करी तो करी का? एकर मतलब भैया दुनो जन के बीचे मा तू पिस जात हो, आय? हाँ भैया, हाँ, वह बतिया है। चलो भैया, टेंशन न लियो, जौलिक रहब तौलिक तो तहार हाथ बटैबे करबे। हाँ, तू पीसा जाबो, तहार कहे मतलब यह तो है, अब हाथ बटैबो तो पीसा ही जाबो, है ना? अच्छा भैया, जो कौनो काम करे के होई, हमरे लायक होई तो बताए दियो, कई डालब। अरे यार, सब काम तोहरे लायक है, कौन काम तोहरे लायक नाई है? अब भैया, तुम्हें तो पता है, हम ज्यादा भारी वाला काम नहीं कर पाइत है, गारा माटी वाला काम नहीं कर पाइत है। हाँ, हल्का फुल्का काम होई तो ओका कई लेबे। चलबो खनवा खाबो कि बैठा रहबो? चलो देवर बाबू, तू खनवा खाई लियो। अच्छा चलो, अबे खाई तो बाटे, अबे भूखिए नाई लाग बाटे, का खाई? अच्छा, हम एक ठो बात कहबे रहे तुमसे। अब कौन तहार बात रही गा बाकी, बताओ का कहा थियू? अब छोटका आई गई बाटे, अब हम जाइत बाटे नैहरे। छोटका रहिहैं तो अपन काम वाम करिहैं, अम्मा का रोटी पानी बनाई देबे करिहैं। अरे भाई, ई कैसन बात हुआ है? अभी हम अइबे किहन है।